हाँ, और भगाई लियो, और भगाई लियो। ई गाड़ी या हेलीकॉप्टर ना है। हेलमेटो नहीं लगा, वैसे निकल लियो घर से। रुक, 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 रुक। का भा? देखात नहीं बा, अँखिया तोहार फूट बा, चेकिंग लगाए हैं आगे। अरे देवा! चलो इधर बगिया कहीं चलो। ऐसे कहीं निकाल ले चलो। ए, रुक, रुक, रुक। अब का भा यार, एकदम मारे हो बाबू हो तो केकरे मतलब है खपड़े चढ़ के मुत्ती करबो? का बा बार बार कहा, गाड़ी चलावे नहीं आवत तुम्हें? तू हरदम अंधराने रहत हो, वाह देखो, सामने देखो, यहूँ चेकिंग लगाए हैं। अरे बाबा! नहीं ज्यादा रुपया बढ़ी हो तो बताओ। तो अब का हुई? होए कुछ ना, साइड कर लियो, साइड कर लियो, घुमाओ जल्दी। एक सेकंड रुको, हेलीकॉप्टर ना हो जाब। रोक, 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 रोक। अब का भा, हरदम हरदम रोक रोक। इधर आओ, खड़ी बाय। ओहो, ये सब एकदम से पीछे पड़ गया है। रुको, शॉर्टकट लीत है। अब शॉर्टकट ना लियो। हाँ। ये अयोध्या के पुलिस है, बिना देहे फुर्सत नहीं ना। हाँ। तू हेन रहो, हम निपटा के आइत बाय। मान गए साहब, मार्च क्लोजिंग चलत बाय। लियो। ठीक है। अरे, 1000 हेलमेट के, 1000 ड्राइविंग लाइसेंस के। ठीक, ठीक, ठीक। पब्लिक काफी समझदार है ये हैं। का कियो? अब चलो।